का हो प्यारे लाल, हुआँ का करे जाके बैठा? राजू, यहरिया आवा। हैं राजू, यहरिया मजा आए कि ओहरिया? जौन मजा यहरिया बा, उ मजा बहरिया ना है ना। अरे भैया बनवारी, यहरी अउत्या, हैं, वहरिया जौन है बिटिहनियन के बिचवा में काव बैठे, वहरी राजू नहीं के कुछ बोले बतलाए मिले ना। यहरी रहा जाए तो आराम से बोला बतलावा जाए, वहरी पछोड़ पर जाए, पछोड़। चाय पियो ना सुजाता, चाय पी लो, चिप्स भी खा लो। देखो आज हम लोग की पार्टी कितनी अच्छी बनी है ना, और यहाँ खाने की भी व्यवस्था है। हम लोग आज का खाना पीना यहीं करेंगे, क्योंकि मार्केट में वैसे ही देर हो गई है और शाम होने को आ रही है, तो क्या करेंगे। आज यहीं पे चाय पानी करके और खाना वाना खा के तब चलते हैं। सही कह रही हैं आप सिस्टर जी, एकदम वेरी गुड बोल रही हैं। आज मैं भी खा के जाऊंगी, बहुत दिनों से जो है होटल में खाना भी नहीं खाया था। तो चलो आज तो अच्छी बात हो गई, मेरी सहेली ने मुझे पार्टी दे दिया। वाह, कितना मज़ा आ रहा है। पर एक बात है सुजाता, यहाँ पे ना बहुत सारे जेंट्स आ गए हैं, इसलिए ना थोड़ा सा मुझे कुछ हड़बड़ाहट सी हो रही है। अरे यार, तुम भी ना क्या डरती हो? लड़कों से क्या डरना, कोई डर नहीं है। अब ये तो होटल है, यहाँ तो आते जाते रहेंगे, लड़के भी आएंगे, लड़कियाँ भी आएंगी, सभी लोग आएंगे खाना खाने के लिए। तो इनसे हमें क्या लेना देना, हमें अपना खाना खाना है, एंजॉय करना है और क्या। अरे, इनका सबका तो एकदम गरम गरम लाजवाब कॉफी मिली है, इतनी मस्त कि काउ बताई। अरे बहिन जी, ई चहिया हिया अपने लिहू बनाए होटलवा में से कि कौनो वेटर ओटर लाग है हियाँ? अरे भैया, यहरिया ताका, वेटर यहरी खड़ा है, हुआँ कहाँ लखता है? हैं, हुआँ लौंडियन के लगा तुम्हें वेटर नजर आवता है? हियाँ आवा, हमरे लगा चहिया मिले, वह सब चहिया न देइहैं। अरे भाई साहब, आप यहाँ से हटिए ना, आप यहाँ से जाइए। देखिए ना, वेटर बुला रहा है, आप जाइए उस मेज पे बैठिए, वहाँ पे कुर्सी लगी है, या तो इस पीछे वाली चेयर पे बैठिए। जब आप कहीं पे बैठेंगे ना, तभी तो आपको ला के देगा वेटर, जो आप ऑर्डर करेंगे, ऐसे थोड़ी ना मिलता है। काव करी हो जानू, तोहरे सबका देख के ना मना मानत ना है, ना रुकते ना है, ना कैसे दूसरे चेयरवा पे बैठी, मन तो हमरो यही कहता है। ये ससुर बनवारी जवन मेर के हैं ससुरऊ ना, ये अपना पियला जइहें ससुरऊ, हमहू के हिम पेलवइहें जवन है। ए लौंडियन के चक्कर में जहाँ रहत है वहीं ताका झांकी करत है जवन है, लेकिन काव कहबे करे। इनके साथे साथे हमरो दुर्गति है, इनके साथे आएक पहतात ही। हुआँ का ताकत हा हो, हियाँ आएक बैठा। हैं, राजू नहीं के अब्बे अपनो तू रौंदा जाबा, हमहू के रौंदवाए लेबा, ही मा यहरी आवा। काव कही राजू प्यारे लाल, तू हा पूर पगले। हैं, तोहार ऐसे नाव प्यारे लाल परा बा। कहत ही राजू यहरिया आवा, यहरिया मजा आए, तो तू हुआँ बैठा है किलोमीटर दूर पे। हुआँ भाई हम ना बैठब बैठब, हम चलते यहीं पाछे बैठब। लावा हो वेटर महाराज, यही वारी चाय वाय लावा हमार तो। ठीक है, ठीक है, जहाँ मर्जी हुआँ बैठे, चेयर लाग गया है पूरे होटल भरे मा, आप सबके जहाँ इच्छा हुआँ बैठे, कोनो दिक्कत नहीं ना। बस शांति से बैठ जाए, छेड़छाड़ न करिए, केहू परेशान न करिए भाई। अपने बिटिया बहिन खानी दूसरों के बिटिया बहिन जनिहैं। और जात हई हम चाय लावे, नाश्ता लावे, कोनो बवाल न करत जइहें। ई बतावें आप सब का खइहें? अरे भैया, दुई कप कॉफी ले लेहा, एक प्लेट चिप्स ले लेहा, एक प्लेट चाउमीन ले लेहा, एक प्लेट बर्गर ले लेहा, एक ठो पिज्जा ले लेहा, और जौन है एक अंडा का आमलेट ले लेहा, और बस ज्यादा ना है ना, ई तो जान लिया थोड़े है। भैया, ई थोड़े है, इतना सब एक लगवे खाए लेबा? तबे राजू नहीं के आने गुना ई पेटवा ना छीना ऐस निकरा बा। इतना ले समय खात है, तबे पेटवा जौन है दिन दूना रात चौगुना बढ़ंती करते ही बाटे। बाप रे बाप, ऐसन ग्राहक तो पहली बार देखेन अपने होटल में, यस तो कबहू मनहिन नाही देखे रहे। अच्छा ठीक है, हम तो जात ही जौन, लेकिन बात ई है ना कि जौन तहार साथी हैं, उनके ऊपर तनिका नजर रखे तो उनके कुछ चाल चलन और भाव हमें कुछ ठीक नहीं लागत है। अगर कौनो बवाल भा हमरे होटले में, तेका जान लिया कि दोनों जने के बढ़िया अच्छे से हम जौन है टलाई करबे, चढ़ी चढ़ी लतियाउब, एका जान लेहा। भागे के राह मिले ना, और होटल में हमरे लाग है सीसीटीवी कैमरा, अब पूरा कैद होइ जाई, फिर जान लिया कि हम अखबार में छपवा देब, अखबार में तोहरे दोनों जने के नाव। ठीक है, ठीक है भैया, ओके हम बेहद ख्याल रखब, तू डरा ना। जा, जा, तू लेके आवा पहिले, राजू नहीं के भूख ही लाग गया है। सुबियरे का निखरा जौन है, कच्चा पानी नाय पिए है आज। अरे जात हई भैया, जात हई, काव करी राजू, तो सका खाए पी के निखरे के चाही, हैं? होटल के भरोसे आवत है, अब्बे हम ना बनाए बनाए रही तो मने जौन है भूखे रही जाए एकदम, हैं? कहत ही बनवारी, अहरिक चला आवा, तोहार नजर तिरछिन लखत अहा तू यही बिटिहनियन का। और अगर आज ससुरऊ कुछु कहा ना, तो आज जान लिया कि तू टेलई जाबा। सिस्टर, जो ये तुम्हारे पीछे बैठा है ना, इसका कुछ हाव भाव मुझे अच्छा नहीं लग रहा है। ना हो तो चलो हम लोग चाय पी लेते हैं और यहाँ से चलते हैं, किसी दूसरे होटल में खाना खाते हैं। हाँ हाँ, बिल्कुल सही कह रही हैं आप, मुझे भी ऐसे ही लग रहा है। चलो हम लोग चाय पी के और यहाँ से चले चलते हैं। अरे भैया, इन्हन तो जाए क बात करती हैं हो, ओकरे पहिले हमें आपन हाथ साफ करे का है, कुछ आपन मन सोन कइ लिए का है। चला राजू, कुछ मिले मिलावे तो हइये ना, चल थई राजू कौनो गाने वाना गाय लेबे, हाँ, तनिका दिलक सुकून होइ जाए और का करी। अच्छा तो हे भैया, बाबू लोग, जे सब आप वीडियो ना देखत हैं, हमार बहिनी, भैया, बाबू, भौजी, दीदी, हमार काकी, माई, जे केहू लागत होइहैं, सबका हमार हाथ जोड़ के प्रणाम आहे। और जब तक बनवारी गौनई गावत हैं, अपन आँख वाँख मारत हैं भैया, तब तक आप सब हमरे वीडियो ना के लाइक कर दिए। चैनल पर अगर नवा आवा हुए पहली बार तो चैनल को सब्सक्राइब कर दिए और अपने रिश्ते नातेदारी में वीडियो ना के शेयर कर दिए। इतनी हमार हेल्प जरूर कर दिए भैया। तो चला ठीक है, वीडियो ना बना रहा, वीडियो ना में आगे मजा है, बहुत अच्छी कॉमेडी है। तो देखा बनवारी कौनी मेर गावत हैं, अब इनके देखा का हाल हुअत है। गोरी गोलगप्पा घूंघट तरे धई दाबे, गोरी गोलगप्पा घूंघट तरे धई दाबे, गोरी गोलगप्पा घूंघट तरे धई दाबे। पछारे से मारी रहई धक्का घूंघट तरे धई दाबे, गोरी गोलगप्पा घूंघट तरे धई दाबे। गईली बजारे हो गोरिया संगारे हो गोरिया संगारे हो गोरिया संगारे। गईली बजारे हो गोरिया संगारे, आशिक बजारे से मारे रहे धक्का घूंघट तरे धई दाबे। गोरी गोलगप्पा घूंघट तरे धई दाबे। गोरी गोलगप्पा घूंघट तरे धई दाबे, गोरी गोलगप्पा घूंघट तरे धई दाबे। गईली मेला हो खैली केला, खैली केला, खैली केला। गईली मेला हो खैली केला, ठेला ठेली मा बेचावे, ठेला ठेली मा बेचानी हो चक्का घूंघट तरे धई दाबे, गोरी गोलगप्पा घूंघट तरे धई दाबे। गोरी गोलगप्पा घूंघट तरे धई दाबे। गईली बराती सैया जी के साथे हो, सैया जी के साथे, बलम जी के साथे। गईली बजारे हो सैया जी के साथे, बलम जी के साथे। जो जनमा पहिले पे फुलकी के पत्ता घूंघट तरे धई दाबे, गोरी गोलगप्पा घूंघट तरे धई दाबे। गोरी गोलगप्पा घूंघट तरे धई दाबे, गोरी गोलगप्पा घूंघट तरे धई दाबे। गईली सिनेमा हो प्रेमी के संग मा, प्रेमी के संग मा हो प्रेमी के संग मा। हीरो है प्रेमी हीरोइन मुनक्का घूंघट तरे धई दाबे। ओहो, घूंघट तरे धई दाबे, गोरी गोलगप्पा घूंघट तरे धई दाबे। बगलिया मा बैठी है दुई ठी हीरोइन घूंघट तरे धई दाबे, गोरी गोलगप्पा घूंघट तरे धई दाबे। मनवा त सोन होइ गवा हो मोर भैया घूंघट तरे धई दाबे, गोरी गोलगप्पा घूंघट तरे धई दाबे। You are shut up। आप लोग इतनी बदतमीजी कर रहे हैं, आप लोगों को समझ में नहीं आता क्या? आप लोगों की बहन बेटियां नहीं है? इतना गंदा गंदा गाना बैठ के गा रहे हैं यहाँ। कोई लड़की बैठी है और चाय पानी कर रही है तो आप लोग ऐसे बदतमीजी कर रहे हैं। You are very very poor। अरे बहिनी, अरे हमार दीदी, हाथ जोड़ के तुहसे माफी चाहत ही, तुहका देख के नाय गावत रहन। हमार दोस्तवा हमका देखत रहा, मोका देखत रहन, तोहार वहमा कौनो बीचे में रोल नाही ना। वाह, आप लोग ना कितने गंदे निकले, कितने गंदे निकले आप लोग ना। देखने में तो जैसे लगते हैं मेरे चाचा और पिताजी की उम्र के, लेकिन मानना पड़ेगा कि आप लोग ना अंदर से बहुत ही गंदे, बहुत ही बदतमीज इंसान हैं, बदतमीज। अरे ससुरऊ, हम तुहका बहुत अच्छे से जानत रहन, बहुत अच्छे से जानत रहन मटकू भैंसाहू। हम जानत रहन ससुरदास कि हम जब तक जाब चाय लावे ना, तब तक तू सब हियाँ आगी मुतवा आगी। और आखिर तोहरे सब आपन कारनामा कई देहा ना। जा सारे, तन्हन का फांसी होई जाए। अरे भैया, हमार कलरवा छोड़बा? हमार कलरवा छोड़ा राजू, नहीं के काव कह देहन, तुहका त कुछु कहबो नाही भैन, गनवे तो गावत रहन हो दोनों जने बैठ के, तहा चाहिए अउतिन ना रही राजू तनी देर तक, काव करी फिर? ससुरऊ नहीं के, तुहका चाय नहीं पेट्रोल डाल के तुहका फूंक दी। सारे नहीं के, दुई ठो आए रही, अब्बे डिनर उनर करती, इतना मेर के फरमाइश अनहन करती रही ही। आज अनहन से हमार हजारन के कमाई रही ससुरदास, अनहन चलता बनती हैं। काव पाऊ हम बैठ के आलू निकवलब आलू, हैं? तुमका सबका चाय नाही, अब्बे काव दे दी ओकर हमें जाने। अरे काव देबा हो भैया, हमरो सबके ताई ले आवा एकदम छिनार दूधे के चाय। छिनार दूधे के नाही राजू नहीं के, अब्बे तुमका कुकुरी के दूधे के चाय पियाऊ। हाँ तो भाइयों बहनों, आज का वीडियो यहीं तक था और वीडियो हंसने हंसाने के लिए बनाया गया था। ये पूर्ण रूप से काल्पनिक है, आप लोग इसे दिल से मत लीजिएगा और ना ही अपने आसपास ऐसे बहन बेटियों के साथ करिएगा, उनको अपनी बहन और बेटी मानिएगा। ये सब बस आप सभी को हंसने के लिए था और जो लोग इस तरीके से करते हैं तो वो लोग थोड़ा सा सुधर जाएं, संभल जाएं, ऐसा ना करें, क्योंकि जो है दूसरों की बहन बेटियां अपनी बहन बेटियां होती हैं। तो आज की वीडियो कैसी लगी कमेंट बॉक्स में लिख करके ज़रूर बताइएगा। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। तो देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी और अपने ज़्यादा से ज़्यादा वीडियो पसंद आने पर रिश्ते और नातेदारी में शेयर करते रहिए। तो चलिए मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। दोस्तों बाय बाय, आप लोग स्वस्थ रहिए और अर्चना कार्टून कॉमेडी टीवी देखते रहिए। और इन जो आज मेरे साथ ये बदतमीजी हुई है, ऐसे जो है दुष्ट लड़कों से बचते रहिए।